ठीक दुपहरिया मा देहली काजरवा, हो ठीक दुपहरिया मा देहली काजरवा, कजरवा हे गोइया बड़ा नीक लागई। ठीक दुपहरिया मा देहली काजरवा, कजरवा हे गोइया बड़ा नीक लागई। सासु नाही भावई, ससुर नाही भावई, अरे सासु नाही भावई, ससुर नाही भावई। नीक लागई सखी हो लहुरा देवरवा, अरे नीक लागई सखी हो लहुरा देवरवा, देवरवा हे सखी बड़ा नीक लागई, देवरवा हे गोइया बड़ा नीक लागई। ललकी, ए ललकी, दखिनैहा, अरे ए दखिनैहा, अरे कहाँ चली गए रे ललकी दखिनाही? ललकी, ए ललकी, ए दखिनैहा, जा भतार काटिउ, घुसरी रहा वही घरहिन में। अब हियाँ सब सफा चट्ट होइ जाए तब वही लागे निखरिउ। अरे कहाँ मरि गए रे ललकी? का जिज्जी एकदम सो भारू के है सबेरे सबेरे? यह देखा, अबहीं इनका नानी का नींद नाई टूटी। जा सोवा, अब्बे जब हियाँ कुल सफा चट्ट होइ जाए तब वही लागे सोई दिन भर। अरे जिज्जी, का वा सफा चट्ट होइ जात बा? देखत हा, केतनी जोर ये उंघानी बा ललकी। अरे ललकी, जवन पूड़ी कचौड़ी खीर पनीर बनाई के धरे हयू, अब्बे गई है नंदिये मंजन अंजन कई के खाई ले है को। हाँ? ये का कहती है जिज्जी? अरे का नाय कहत है, देख के आवत है अपनी आँखी से। आग लागत परे जाए बहिनी, इनके सब जने का पियट होई गबा कि कूड़ा। कल यहाँ बहिनी एक दाई 8 बजे खाई, एक दाई 9 बजे खाई, ओकरे बाद एक दाई सोवत के 12 बजे खाई सब जनी। अभी न खा हुआ त फिर वही खबवे पे टूटी परी जिज्जी सब जनी। तब का रे ललकी, अपनी आँखी हम देख के आवत। कहती रही सब जनी, "चला दीदी हाली हाली मंजन अंजन कइके खाई लिया जाए हाली से, नाहीं भौजी वौजी खाई लेई है।" ओ ही रे मोरी मैया, एतना दलिद्दर घेरे बा सबकी। अरे दलिद्दर नाहीं बहिनी, एकदम से कटावन परी रहत है सब जनी के कटावन। भिनौखा भवा ना कि बैठ जइहैं एक एक थरिया लइके। और जरे जाए बहिनी, जवन मनई यहाँ ये सब की बस यौरव नाहीं बचत बा। कहाँ गई दखिनाही, अबहीं उठी नाहीं ना का रे ललकी? कहाँ जानी जीजी, हमहीं ना उठी रहन त का जानी। देखी हमरे जान अबहीं सौतीन बा। दखिनाही, ए दखिनाही। का ललका जीजी? अरे उठी रे दखिनाही, उठ जल्दी। अरे ललका जीजी, सोवई दे तू। एक तो वैसे काली सोवा सोवा त 1:30-2 बज गए है, अभी ना उठो तोहरे सब जनी मार एकदम आफत के है हयू। उठा, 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 उठा। जब खनवा बनाई के धरा बा वतना कुल्ले तब का मारे है अत्ती मचाए है सब जनी। अबहीं दुपहरिया ले उहे न चुके, हमारे यहाँ आफत करे। अरे जब बचा रहे तब त दुपहरिया ले रहे। अरे दखिनाही पहिले त बहिरे निकर बताई। 8 बज गए, अबहीं इनके सौते परा बा। निखरत यहाँ कि नाहीं? हम ना उठब जीजी, हाँ। सोवे नाहीं देती सब जनी। जवन हुआ जाए जाए खात जा। अबे उठब त वही लागे मन सैत के बनाओ। रह दिया ना उठा। रह जा हम बूढ़े के फिर बलाई ली। अम्मा, ए अम्मा। ओ ही रे मोरी मैया, ये बड़की जीजी त और हमरे जीव के सांसत किहे रहत। उठी जाई बहिनी, नाहीं बुढ़िया आए तब काऊ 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 लगाए। हाँ, का वा ललका जीजी, बड़की जीजी मारे हैं एकदम आफत कई रहे हैं हमरे जीव। अरे दखिनाही बड़की जीजी ना, नंदिया आफत कई रहे हैं नंदिया। अब का होइगा ललका जीजी, अब कवन आफत डाल दिहिन तीनों जनी। अरे दखिनाही जल्दी चालू, नाहीं जवन बने बने के धरे है, अब्बे सब खाए पी के सफा चट्ट कई देई। अरे मोरी मैया रे, अरे ललका जीजी, बड़की जीजी के नाहीं देखियो। अरे बड़की जीजी, तुमका तो हम ध्यान से देखबे नाहीं की। ई तो जवन मरकहवा काजल लगाए है। जरे जाए हम तो भुलाइन गएन कलिहा कजरवई लगावे। का लगउबू? तोहरे सब जनी के कुछ पता बा कि अमावस्या के काजर केतना फायदा करत है? अरे जीजी, सुने तो हमहू है, मुला काव करी, एतना जोर थकी गए रहन हम कि वलारते भर में सोई गएन। नाहीं, हमहू लगाए लिहे होइत काजर। अरे जीजी, हम तो वही कलुआ लगाए देहे रहन है, तब के कहन अब सोवे लागब त अपने लगाए लियब। मुला जैसे वलरन तैसे ऐसा उंघाई गएन कि एकदम अखिए नाहीं खुली। अरे हे जीजी, नंदियन का नाहीं टीकी, टीके है रे ललकी, टीके है। अच्छा भवा टीक दियो जिज्जी। हम तो सोचे रहन है 1 घंटा रात बची रहे तब उठ जाब भिनौखा। अब की खूब नीक केन के सबके पोता। मुला जरे जाए अखिए नाई। उहै तो हो ललका जिज्जी, सोचे तो हमहू रहन अब कि अब की इनके सब जनी के जहाँ नाई तहाँ पोता। जौनी जौनी जगह ये सब मेर काजल लगाओ कि केहू के देखाए न पाई। मुला का बताई जिज्जी, हमार अखिए ही नाई खुली अक्कौ दाई। अरे चला, तोहरे सब जनी टेंशन न लिया, सबका हिस्सा हम पूर कई देहे। तीनों जनी के काजल लगाए देहे है जम। अरे हाँ जिज्जी, चला तिनची देखी त सब जनी। अरे हाँ जिज्जी, जल्दी चला, ना अब्बे जवन खइहे पीहे तवन खाबे पीबे करिहे और लुकवाए के धई लइहे सब जनी। हाँ अरे ललकी सही कहे, का वनही सब जनी ना बसियौरा खाए जनतीन, हमरे सब बसियौरा खाई थी। हाँ नहीं त। अरे जिज्जी, जौने दिन कौनो नीक चीज बनत है वही दिन रतिये उठी जात ही सब जनी। हाँ, और जौने दिन कुछ नाई रहत जिज्जी, वही दिन 10 बजे ले इनके सब खटिया नाई छोड़त। अच्छा बहिनी, अभी खड़ी होके पंचायत ना करा, चला देखी तो। खात यहाँ खात जाए के कौनो ना दिक्कत बा बहिनी। मुला जतना खातिन ना, वसे ज्यादा छिछियाए के धई दिया थी सब्जी। अरे जिज्जी, खइहे एक्का करछुल सब्जिया, मुला बिना चार करछुल परसाए मनतिन नाय। हाँ, अब तब के थरिया में छोड़ दई है वैसे, दूसर के चाहे खाए के पावे और चाहे चूल्ही भाड़ में जाए। अच्छा चला ललका बहिनी, हमरे बहुत जोर भूख लागी बा, लावा दिया एक आध कटोरा खीर वीर पी, तब वही लागे चली बहिरी आई घासी वासी। हाँ चला जिज्जी, चला तोहरे सबका दई दी, तोहरे सब खाए पी के बहिरी आई जा, फिर हम घर में कर। खाई लिया रे कुल मिले, हाली हाली खाई लिया। यक्कौ छोड़े ना आज। खीर वीर जौन धरी बा भदियाला बा, लाई लाई वहू कुल पी लिया। सोवे आज 12 बजे ले भतार काटिन। बतावा बहिनी, नोखे में जैसे ये नहीं तीनों जनी दीपावली मनाए हैं। गांव के सब मनई सबेरहिन से उठ के आपन टहल बूत करत हैं। और हमरे तीनों जनी बहिनी नोखे में दिवाली मनाए हैं, तो 12 बजे ले वाला री सोवती हैं। सबेरे से ना झाड़ू, ना बहारू, ना सैतना, ना मजना। बिटियन का हुसेन गरियाएन तब जाए के मोहार बहारिन। बाकी अबहीं बर्तन भाँड़वा परा बा वैसे। का हमार बिटिया वही खाली यहाँ करे की ताई? मान लिया बहिनी चली गई होतिन कहूँ खेते बारी धान पिसान काटे, तब्बो कही थी कि हाँ भिनौखे से जाए के टहल करती हैं, तब अपने बिटियन से हम मजाई सैताई ली थी, चूल्हा बरुआई दी थी। और ये का कि ये सब जनी वाला के मजे से सुआवे और हमार बिटिया टहली करे। कोहो बहिनी, का हमार बिटिया कुल खाई लेती है, जवन सब जनी हरदम कहती रहा थी? अरे त का एतना सुनावती है सबका, खातू ना चुपाई मार के। बस बोली ना बूढ़ा, ना भलमनसी तोहार बिगड़िन जाए। हाँ? तू ही बढ़ाए है बूढ़ा, तू ही बढ़ाए है। नहीं जबले तू नाई रहत रही, तबले इनके सब जनी का हवा हम टाइट के है रहत रहे। मजाल बा कहियो 5 बजे ले सोए पावती रही हूँ। 4 बजे हम खटिया पर से ढकेल दियत रहे इनके सब जनी का। मुला अब जब से तू आई गए हो, मारी हमरे पतोहुन का बर्बाद कई दिहु। किंचो डराती ना अब हमका कौनो। अरे त का होई गा नानी, थकी रही बेचारी, सोइन गई थोड़ी देर ले, त का होई गवा? एक दिन तहार बिटिया मांज सैत दिहे होतिन, त खियाई जाते उनके सबके हाथ गोड़। काहे का करे बूढ़ा, काहे का करे हमार बिटिया भाई? बिटियावन का दई दई है कुछु कि लिखाई देबू एक आध बीघा हमरे बिटियावन का? अरे हमार मौसी, केउ लिखाई देहे बा अपने बिटियन का कि हमही लिखाई देबे? आई नाई दई नाई दे तू एक एक बीघा लैले बैठे तहार बिटिया भाई। बड़ी बिटिया बिटिया, बड़ा नीक सहूर सिखावती है। जहाँ जइहे तहाँ तारी दई है तहार बिटिया। जौन खपड़ी चढ़ावती है ना, जौने दिन ससुरे से वरहन आए, वही दिन समझ में आए तोहरे। हम कुछ न बोलब तुहका, करा अपने मन का। अरे चलो रे ललकी दखिनाही चलो, हाली हाली चली अपने सब खाए वाए लिया जाए, खिरिया उरिया पी के खतम कर दिया जाए। अबहीं केउ देखाता नाई ना, चलो अपने सब खाए पी के सफा चट कर दिया जाए। हाँ बड़की जीजी सही कही, चला चला। अरे बूढ़ा, कहिया तू हमरे बिटियावन का देखी मांगी हो? जब से पैदा भए हैं, तब से फुटही आँखी नाय तकतू। मुला तोहरे जाती हम अपने बिटियावन का ना छोड़ दियब, जानू कि ना जानू बूढ़ा? बहुत तू अपने नतोहन के बारे से बोला थू। उन्हीं नतोहिया तोहरे कामे आई है। तिनची और बुढ़ाबू खटिया लाग जाबू ना, त तुहे हम पूछायु ना आऊ बूढ़ा। उन्हीं तोहर नतोहिया करी है। हाँ, हाँ, तू ना पूछियो हमका। हमार नतोहे हमार कई दई है। अरे मोरी बहिनी, ई का हुआ तब? अरे ललकी दखिनाही, अरे ई का हम देखत है? हाँ, और का देख लिहू चाहे बूढ़ा, तुहका हम ताकब ना। हाँ, ना ताके भतार काटी, ना ताके। तै अपने बिटियन का ताक। ताकब त हइये बिटियन का बूढ़ा, हई बिटिया त का दूसरे के ताके जाई? आज अपने बिटियन का हम संभारे रहब, तब त हमार बिटिया हमार सेवा करी है। अरे देखियो, ना तहर बिटिया तुमका तारी दिए। भतार काटो, पतोहू से ना तरी है, बिटियन से चली है इन तरह। हाँ, हाँ, बूढ़ा तरब तो हइये बिटियन से। तू जा, न तो इहन के लइके कूदा। खाई लिया रे कुल मिला, हाली हाली कुल खाई लिया। पावै ना वनहन भतार काटी नक्का। ओ हिरे मोरी मैया। अरे मोरी बहिनी, हम तो कहन चली अपने सब पहिले गांठ लिया जाए। तवन देखत हई त हियां पहिले से सफा चट्ट बा। सब मामला फुस बा। जा जिज्जी, सब मामलवै चौपट होई। हाँ?